चली बता, खेते भूसा तै बेचे सब ना? कौन भूसा हम बेचे यार? तू ना बेचे है? हम कौनो भूसा ना बेचे, समझे कि नहीं? बेचे बस सही से बताई दे है। हम कुछ ना बेचे, छोड़ दे, समझे कि नहीं? तू ये से ना बताऊ। जौन गलती करे सब हमइन करे रहित ना। ए राशन। किस मारे जात रहे? लात ना। अब का पर हाथ जिन उठाए, बताए देत ही तोहका। का अब सोहरावत है तू? साइकिल पहुँच देखो बढ़िया। जाए भैया, गलती हो गई। चला। कहत ही बाबू, हाँ, आज मिले के मन कहत है बहुत हमार। हाँ, अगर मिल लेबू ना तो गिफ्ट लेबे। चॉकलेट कौन वाला? चलो ठीक है। हाँ, चला ठीक है, हाँ। हाँ, होइ जाए, सब होइ जाए, कौनो दिक्कत ना है। करे कैसे बतलात है? ए, दोस्त रहे। दोस्त रहन त है? हाँ। दोस्त रहन कि साले लड़की से बतलात है? लड़की कहाँ नंबर अटे? हम सुनत ना, ना का आवत है, चॉकलेट नाम लेता के थका है। तार दोस्त के चॉकलेट देबे तू? चॉकलेट ना, दोस्त ना आमलेट मांगत रहा। अब वहीं आमलेट खाई है ओए? संझवा कहीं। ते हमसे झूठ बोलबे, हैं? झूठ बोले हमसे ते? ये तो कहत रहे हैं कि वहीं संझा के मिला जी तो आमलेट लेके हुए। तोहार शिकायत कुछ ज्यादा मिलता, तू बहुत ज्यादा बढ़ गया है शायद। का बढ़ गया है? एक काम करो, घर चलत बताए तो। चल। भाग, बैग ले लिए कमा, भाग। 3-4 साल एगो दिखाया जिन, जो तहार नस गया सब ढील होइ गया, बताए देत ही। हमेशा वह शिकायत मिलत रहत है। मनई बन जाए, बताए देते, भाग यहाँ से। का बे, जानवर है का? मुँह ज्यादा जिन लड़ाए, बताए देते, मुँह दिखाई जिन पड़े। हाँ ना, आप जात है, समझे कि ना? हाँ, निकल ले यहाँ से। का भा, काहे निखारत है? अरे, जब देखे तब लड़किन से बतलात रहत है, क्या आदत इतनी खराब हो चुकी है, भगाए दी, जा कमा धमा। कहाँ भगाया है? जा परदेस कमाए, हियाँ रहिए का तो लड़की लेके भागी जिहन बेइज्जती हमारे होए। अरे, जैसे रहत रहन रहे दे होता, बोलत है, अब कम से कम रहत रहन 5 किलो राशन तो मिलत रहे सब, चला अब मिलबो न करे। हाँ, बात तो सही कह दिया। सोचता ना है कुछ, जब जौन मन में ये कह देत है, जा लिए का ना भाई चला जाए। अबे रुक, बैग मतलब चल घरे। ना ही रह दे, अब हम ना रहब। रह दे, जाए के भाई, कहाँ जाबे? तो का हुआ अब? अबे तहीं भगावत रहा। चला घरे। कितना होए देख ले। हमारा अंदाज है 8-10 कुंटल, ज्यादा नहीं है। 8-10 कुंटल है बस ही? हाँ। यार, और हो यार, देखत ना आयो, हुआं कुल तई फैला बाटे। अरे, मतलब, फैले से का हो जात है? मतलब, फैल गया है, ज्यादा हो जाता है। अरे यार, बटोरबे तो और ज्यादा होए ना, ई सब बटोरा जाए यार। अरे, कितना हो भूसा तो कुछ पता है? मतलब, हम खरीदत है, हमका पता है कि तोहका? मतलब, हम जितना कह दे, उतना बेच दिया है। कितना है, बतावा तू? अरे यार, 15 से कम नहीं है। 15 नहीं गया बा भाई, 15 बा। हाँ यार, 10, 12 ज्यादा ना नहीं, समझे? रेटवा कितना लगावा था? अच्छा, एकदम बढ़िया भूसा है यार, देखा। रेट एके लागे भैया 800 रुपया कुंटल। 900 लगावा। चुप रहा, बतावा था, ई तो ता 100 बढ़ाए दे, अभी तक का होते 700 में बेचात रहा है। यार, अब की पानी बरसत है, भूसा उसा खराब हो जाता है, समझे कि नहीं? हाँ, तो यही बिना का हुआ थे, कमे में लेते ही। अरे तो यार, घाटा लाग गया, समझे? अरे यार, हमें देखा था कितना डांठ आया है, बतावा था, ये भूसा डांठ मिक्स मारे है, तब हमका लागत है भिगते गेहूं एक मारे आई। हाँ, असल में पानी बुनियाद रहा ना, जल्दी जल्दी मारे पड़ गया है। चला ठीक है, ले बयाना ले आराम से। तीन, चार, हाँ, कितना है देखा? तीन, दो, दो, चार, एक, 500। 500 है? हाँ। बाकी जब भूसा भराए के लई जाए लागब, तुरंत जौन हो हिसाब तुरंत हो जाए, ठीक है कि ना? अरे तो 200 और दे दे, 1 कुंटल पूरा पूरा होइ जाए ना बयानवा। ले। चलो ठीक है। तैं सुबह शाम ध्यान दे रहा भाई, नहीं भुसवा भर लइया से एक जगह से नहीं यार, बयाना दे देने यार, भुसवा चोरी कर लइया ना भाई। लेने का जल्दी से लेके चलो जा यार। अरे हम लइ जाब भैया। हाँ। ठीक है ना, दो चार ग्राहक और देख ली का ना, तो इकट्ठे पूरा लदवा लइ जाब यार। हाँ, का जी? नहीं तो कैंसिल हो जाए, फिर यो जाने रहे। हाँ? ए, हमार भुसवा सब का होइए? के भर लइके बतावा ई? कहा दही? अब भाई हम खेते गए रहे, खेतों में तो एको भुसवे ना है अपने। भूसा नाई है? हाँ। अब पागल है का? खेतवा में तो रहे, और कहाँ जाए? मतलब हम देख के तो विश्वास नहीं ना हुए, एको भूसे नहीं हुए, तो हम खुदे सोचत रहे का होई ये सब। हमका लागत है ना, तू जल्दी खेत में ना जाते, दूसरे खेत में चला गा होगा। हाँ, हम आपे खेते न चिन्ह, बतावत यह तू। भूसा ही हो, अभी हम कल गई रहे, ही रहे सा, हम मान ही नहीं सके भूसा ना आइए है। बे, जा देख के आवा बहुत। हाँ भाई, जाबे देखे। बताओ तो एको ना, ना देख के आवत है, बार बार उहे रटिया वही में है, वही में है। ना ही बोलत है, का जमीनिया खाई लेके का भूसवा बोलत है? मतलब हम झूठ बोले तो विश्वास ही ना आया है। अपन खेत बारी पता ही नहीं रहा कौने कोने है। ये हमका लगा उनके गुंथनवा भर के रखा है। पागल है का तू? का है? भुसवा का करी है? अरे वो चोरवा है, बेची सकत है। हाँ, एक बात बताई भैया, आज हमको 200 रुपये देहेन है, कामे उमे कहीं जात हन का? 200 रुपये देहेन? हाँ। ले पकड़ेगा। चल बे। खेते भूसा तय बेचे सब ना? कौन भूसा हम बेचे यार? तू ना बेचे है? हम कौनो भूसा ना बेचे, समझे कि नहीं? बेचे बस सही से बताई दे है। हम कुछ ना बेचे, छोड़ दे, समझे कि नहीं? तू ये से ना बताऊ बे। जौन गलती करे सब हमइन करे रहित ना। ए राशन, किस मारे जात रहे? लात ना। अब का पर हाथ जिन उठाए, बताए देत ही तोहका। का आप सोहरावत हा तू? साइकिल पहुंच देखो बढ़िया। जाए भैया, गलती हुई गई, चला। ए, का बा? हियाँ तू सोवत है, कौनो काम है ना तोका? अरहर काटे गया, तू हियाँ आराम से सोवत है। अरे तो यार, कट जाए ना। ऐसे सोवत रहबे तब कट गए, ओकर जाए काटा। कट जाए, अब वहीं संझा ताई। संझा तक ना, अबहीं जा काटा, सब कट गया, अपने बचा है। हम ना जावे। कहीं ना जाबे, कौनो काम करे जिन का, ये खाए ले सोवा बस। कौनो काम ना करी। का करत है? तू का करत है? अबे जुबान लड़ोबे, हैं? जुबान लड़ोबे? भाग अरहर काट। ना काटब, समझे कि ना है? जौन करे को कइ ले। रहत तोहका बताऊ। कहाँ जाता है भैया? घर छोड़ के जात ही। काहे के? हियाँ एक सेकंड न रुकब हम। अरे का भा, कहाँ जात है घरा छोड़ के, कद बतउबा? भैया हमका मारे हैं। काहे बिने? कहन का होगा थी ना कि एको काम ना करता और अरहर काटे बिना हमका कहा था, अकेले बचाओ। बताओ, ई दोपहरिया जाई अरहर काटे हैं? तनी से आराम करत रहे खाए पी के, आरामो ना करे देन। जहाँ तोरे भैया का आदत है इनकर बोले के। हाँ, तो उनका आदत सुधार ले अब, समझो कि ना? चला ना, हम समझाते, कैसे ना समझिए? ना ए, अब हम ना रहब ना, तबे उनके समझ में आए। अरे कुछ ना बोली, चला तो हम बताते कैसे तोहका मारे न है। हम घरे ना जाब तो ना जाब अब। ना ही चले परे। वो हमसे माफी मांगिए आई के कि चलाओ भैया, तब अउबे। अब जाते 2-4 साल बाद अउबे का होत है, एकदम अमीर आदमी बन के कमाए उमाए के। ना ही जाए जरूरत ना, चला कैसे ना माफी मांगी, हम बाटी ने। चला हन घर छोड़ के जाते हैं, चला घरे। देखित कैसे तोका मारेन हा। लास्ट बार आर बता देत ही। हाँ, चल, अब कुछ ना कही, चला। काहे तू इनका मारे है? जब गलती करिहन मारब ना इनका हम? हमसे पूछ के मारे, हम तोका मना करे रहे ना, इनका नाहीं मारे के है। मतलब तोसे पूछ ले तो हमका मारे? नाही, हम तोका मारा इनके नाही है। चला इनसे माफी मांगा। भाई जब ऐसे माफी मांगे, बताओ दिया, अरहर काटे के पड़ा रहा, काटे नहीं, ये मारा भैया। ये कौनो काम ना करी, जा, हे रुका, हियाँ कहाँ जाते हैं? तोका जाए के जरूरत ना है, आराम से बैठा खा ही रहा। अरहर ये ना कटी, पूरा अरहर तू ही कटबा, बताए देत ही। तू जा भैया घरे में जा, आराम से रहा, कौनो दिक्कत नहीं। ज्यादा बढ़ गया है कुछ। तोरे दिमाग उमाग नहीं है का? का चाहता, जौन राशन मिले त यो ना मिले का? भाई चला जात, राशनो ना मिलत, लेके चलो जात हन फिर। दिमाग ना है पैसा के। चला ठीक है, हम काट लेबे। हाँ काटे, अब उल्टा कुछ बोले जिन।